कलुआ संगे काहे के तू करू मोरे भौजी। पढ़े लिखे के उमरिया में बियाहू मोरे भौजी। चार दिन बाद तोहके मंगाइब हमर रनिया। ए खदेरन क माई। के है बहिनी? अरे चाची, हाँ। बाऊ घर आज कहत रहे हमरे ननद के बिदाई बा, रच के चलतू, गोड़ वोड़वा भर देतू। तबीयत नाहीं ठीक बा बिटिया। अरे चाची, ज्यादा ताम धाम नाहीं करे के बा, दू जने अनमारा आवत हन, वही बियाहवे में दोंग सोंग दई दे रहे, लेकिन अब सोचत है रच के दुआरवा गोड़वा सोड़वा भरा जाए, शुभ होइ जाए। चला ठीक बा। हाँ, आवा अम्मा, रच के जल्दिए करू। चल, चला आवत है। ठीक बा, हमरे मेहमान आवे वाला हैं। चला, चला आवत है। हाँ, आवा। ले ले भैया, जाई है, कह देई है। चला। पहुँच जाब के नाहीं, चला। बताओ, इन्हें से इतनी जल्दी का लगी रही है दोंग देवावे के? एक हमरे घरे वालन कमी बा ना, गुच्ची भरे के रहे, रच के बड़ी ना आए, बस बियाह करे, हटावे, जन हम कहूँ भगी जात ही। बाकी लड़कियन के नाक कटवाए दे होई तो तब सही रहत। का भा बिट्टी? कुछ न भौजी। का तई चला तैयार होइ जा, अब मेहमान आवे वाला है दुआरे, तू वैसे दुआरे खोल के बाहर बैठी हो। का करी? तू चला। तो काहे हमार जिंदगी खराब कर के पढ़ाई लिखाई के उमर में हम कहा दे रहत पढ़ाई लिखाई दे, नाही बियाहवा कल पढ़ल लिखल जाओ, वो का करे ना, नहीं बियाह के बाद पढ़ाए ना। अरे नाहीं पढ़ाए तो कम से कम घरे में तोहे रखे हैं ना, का दे से खियावत पियावत हन कि नहीं? हम जो सोचे रहे वो हमें करे के नाहीं मिला ना, हमार सपना पे तो माटी फेर दे गए तू सबे। माटी नाहीं फेर दे, जब ससुराल जात हो अपने आदमी से कह के पढ़ा लिखा जानू। हाँ देखा दोंगहरा आवे वाला है, चला रच के हाँ नाऊ नाहीं गोड़ सोड़ भरा जाए। नहीं भाई, आज यही खाना पीना खियावल बंटा। चली जा, जा अपन गोड़ मुड़ भरवाई, हट। ऐसे नाहीं बोल जात है। ऐसे ना बोल जात है। यार, तू सब हमार जिंदगी नरक कइ दे हाथ गऊ। बिट्टी हो, जिंदगी नरक नाहीं कइ दे है, तोहे अच्छा बात बतावत है। कइ दिना ये तू रहबू, बतावा, क्यों बिटिया नैहरे में पड़ा बा? जय दिना हमार रहे के मन करे, तय दिन रहब, ठीक है? जानत हऊ, माई बाप बायन ना भियन के ये सब कही करे, नंदिया के माई बाप ना रहन, समय से बियाह शादी नाहीं कीन। बियाह शादी कइ दे, समय जा अपने घरे दुआरे रहा। अब तू हमें सहूर सिखउबू, हाँ? हम सहूर ना सिखाते, तोहे पढ़ाई लिखाई के बा, पढ़ा लिखा, ना पैसा कौड़ी रहे, कहबू त हम तोहरे भाई से कहि देवाई। लेकिन बिट्टी, ये देखा, अब आजकल के जुग जमाना सही ना है, अपने ससुराल चली जा तू, जानू। अब हमें तू ज्यादा ज्ञान जिन दा, ठीक है? चला, चला, उठा रानी, उठा। चला, उठा। कई जने आवत हैं? दुइये जने आवत हैं, ज्यादा जने ना आवत हैं। चला। दुई जने, चार जने आवत, सबके फूक देब ना, भरत बिताई ही, बता देता ही हम। ऐसे काहे बोलत हऊ? हमेशा तोहर नाक गुस्सा। चला, हमरे बदले जाए के रह जातू तो पता चलता ही तो हम सबके। कहाँ जात जात हऊ हो? अबे तुसे का कुछ हेरत हन, तुसे केहर निसरी हऊ? आ तू कहाँ गायब हऊ? नाहीं सोचत हऊ सर सामान एक ओरी कई देई? सर सामान हम एक ओरी करे हवा, गठरी मटरी निसार दे है, सिर्फ विदाई करे के बाद चौक कुल पुरवाए दे, नाऊ तोहे तो और जल्दी लगी रहा था ताकि हम भागे फैल के रहा बढ़िया से। जा नाऊ नाहीं उनका देखाई दा, रंगना संगना दे दा, अपन घोरे घारे न लियाई हो, जान तू बूढ़ पूरा अपन हो। तू सही कहा, चला ना। तोहे पानी है, तोरे लगे यहीं जनो गरी है। रच के नहीं हम समझाई दे, तनिका नाऊ नाहीं देखाई दे जहाँ चला ठीक, हम करत है जल्दी से, हाँ। जिनके पान रही है। कुल करवाई दे, करवावा हम आवत है। तू ऐसे करबू? हाँ? जिन विदा कर भौजी, एक बात कह लो तू, अबे हम पढ़त लिखत है, बिना मतलब को तू सबे फाननवा फान के बैठ जात गया। देखा बिट्टी, कई दिन यहीं रहबू जानू, तू अपने ससुराल जा। देखा छोटका तोहे देख के हमेशा जरत रहथिन जवन हउए। तू तो ना जरतू ना, हम तोरे लगे रहब। कई दिन हमरे लगे रहबू, हाँ? कई दिन रहबू? अब हमरे लड़के होई हम ना, जब हो जाए तब तोहे बोलाइब ना, तू साल दू साल तब रोक ला ना, तब लड़के जब तक हो जाए संभारब हम। अबे तोहरे घरा दिक्कत, बुढ़ापा जान तू, तोहार ससुर पड़ा है, इतना बीमार है, काहे ना बतिया समझत हो? बातें बेकार है करब। हाँ, चला। ए, ई कुल कई भऊ, हाँ? हाँ भैया, कुल कई भया। और रंगनवा घोरू, हाँ? रंगनवा हम ना लेके आई बिटिया, अच्छा, रंगनवा। लेके आई हम? हाँ, रंगनवा दे दे। हम लेके आती, अम्मा, जल्दी जल्दी करा, होते जल्दी आन। अरे, एक कुछ देबो, दसावे के। ए अम्मा, हला तू रंगनवा है, हा घोरा ना। हे, ये रख के दसाई दे। हाँ, ई खई, मैटो ही बिछा देते। अरे, हेठिया दसावे। ना? हाँ। अच्छा, ई कौने मुँहे? ए, पूर्वा मुँहे। हाँ। हाँ। अरे, हमार हे धर दे तो। हाँ, दम। रोवा जिन। आवा, आवा, अरे, बैठा। मेरी माई। गोड़ गोड़ भराई बिट्टी के फगुआ ले आवा। ओ संडिलवा ले आवा, चूड़िया उड़िया ले आवा। अच्छा, ले आवा। हाँ, लेके आवा। चूड़िया उड़िया कुल ले आवा बिट्टी के। काहे रोता बिटिया? ये बिटिया हो, अपने ससुराल सब जात है बिटिया। हमहू सब दूसरे के घरे से आई हई। आपन घर बसाबू, अपने घरे दुआरे रहू। अरे रुक जा, देत है ए बिटिया। छोटका। बाबूजी जी, इनका जल्दी मंगा ले, अगर भेजा तो। हाँ, हम भी मंगा ले, रोवा जिन, रच्चो जिन रोवा तू। ये बुढ़वा। आ गया, आ गई दीदी, हला, हला। एक गाना गाई दे तू रच के। हला, चूड़ी पहरा दे तब। रच के गाना गाई दे, रच के शुभ हो जाए। गावा। कौनो गावे के आवत है? हमरे तो आवत है। लेकिन कौनो तो वो बतावा। ई जौन है गाय जात रहा दीदी, घरे घरे घूमेली ना, हाँ, वही कैसे बा बनवा? ये हमार जिंदगी नरक होत है, ये घर घर घूमे रोवा गाना तू सब याद करता है। रच के शुभ का दू अक्षर गाय दे बस। अपने घरे सब जात है। घर घूमली नउनिया त गोतिने बोलावली, गोतिने बोलावली हो। बहिनी चौका बाई। अब कहीं कसर ना बिटिया ना। बेटी तारो। पहिरा दे चूड़िया। पहिना बहिनी। ई चौके बैठी बेटी रोवई त भौजी चूड़ी पहिनावई हो। सैंडल पहना। हाँ, सैंडल पहना। बिटिया बैठी मंडकवा के इतना जबर जबर लच्छा दे हैं बुढ़ऊ। का भा? कहा थे इतना जबर जबर बुढ़ऊ लच्छा दे हैं, तब इनके मने ना भावत। ओई घरे ना जा। एक आँख दिए हैं। अब रो जिन। अरे, एक ठेर कौआ वाला हो अम्मा। अरे, तुम जानते हैं बाकी बहुत अच्छे घरे ना किए है, वो का है? हाँ, मेहमान आइ गएन, जा पनिया निया पियावा, कैसे फटाफट विदाई करा। आई खाना ना दी, गाड़ू फाट पहनन पहले। जा। हे बिटिया, आपन घर दुआर आपन होत है बिटिया, तू ना जानतू है कुछ है। त यहाँ का दे रहबू है, ये सबे आज बड़ी इज्जत करत हैं, बिटिया, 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 बिटिया। ए छोटका, आई चुनरिया ले आवा। हाँ, हाँ, दीदी लेके, उहे आने के, दीदी लेके आओ। पल्लू ना, पहले पल्लू नावा। हाँ, पल्लू अम्मा। हाँ, पहले पल्लू ना दा। चुप रहा बिटिया, चुप रहा। रोज, रोज, चल। हे बहिनी, अब मैं पहले विदा करत हूँ ना, हाँ, हाँ। 4 दिन बाद मंगाई लिहो। हाँ। अच्छा। कई लड़की 4 दिन रहत है, चौथे दिन आ जात। दो घोट पानी ले आओ तू। अच्छा, हाँ, ले आते दीदी। दही गुड़ नहीं रखे हो? हाँ? दही गुड़ नहीं रखे हो? दही गुड़? हाँ। दही गुड़ लिया बिट्टी, रच के मोना जुठरवाई दी, लेके आओ। खाना खा भाई। अब बिटिया हो, अब कुछ खा पी जे। लेके आए है, दही, चीनी हो, पानी पिया, मुझे खा पी जिन बिटिया, रास्ता में जाबो, वहाँ पेट और बिगड़ बिगड़ जाए ना, बड़ी दिक्कत हो, कैसे कहबू? ऐसे तू रोबू? ए दीदी, मुँह ना जुठरावा। के आए? ऐसे तू रोबू, बतावा। कोहे ए दुल्हन, के आए बाने? सैतिया बहनी सर इनकर मन से धो। अच्छा, तब ना दिक्कत बा। हाँ, चला तब। हल्ला जिन करू। अरे, हम का करे हल्ला करे बिटिया? जान तू अब बिना भात ओत खाए अब आई हैं। मोना जुठरवाओ दुल्हनिया। हम जात न बावन घरे आई। जाऊ, वहाँ सास सुदेवा सिसर जाए, तब उहे तो हम सभी करबू। अरे, आराम से, आराम से। हाँ। पाँच सात दिन। अरे बहिनी। रोवा जिन, रोवा जिन, बस करा, बस करा, बस करा। हाँ। अरे मुँह धोइ दे तू बहिनी, मुँह धोइ दे। पानी पिए थे ना, पानी पिए थे। अरे मुँह धोइ दे के, मुँह साफ कर दे। अब आई है, जे देखे, का होई पोदो बहिनी, चींटी माटर नहीं ना लगे, अम्मा, सेंट मार देब ना। चला। सारा दीदी, वो साइत बात है। सारी चला। बहिनी। गोड़ पटोला बिटिया। अरे, अरे बाबूजी। अरे मोरी माई रे। कौने नरकवा में फेंकू रे बाबूजी। अच्छा बहिनी, तू से निकाल। छोड़ के का हाँ, मतलब, वो करी। तो ही भगवान के पलनवा बनाओ मारे भौजी। अरे रानी, तो ही कितना दिन हम रखब हो बहिनी? आ जब करते रहो भौजी कोनो निक संगे करे तू, कलुआ संगे काहे के तू करू मोरे भौजी। कलुआ, कलुआ तू जिन कहा मोरी रनिया। अरे मोरे भौजी, कलुआ के ना कलुआ कहब, गोरका कहब का भौजी। कलुआ त श्री राम होथेन मोरी रानिया। ए दीदी, इतना जिन रोवा, सुदेशवा निसरा जाता। अरे हमरे रानी चली जाइए हो बहिनी। अरे मोरे भौजी। अरे हम कैसे रहबै तोरे बिना मोरी बेटी। ए बेटी, ज्यादा जिन रो, मूड़ पिराए लागे रनिया। उठावा, ए दीदी, तोहई रोबू गाड़ी में जाए बिटिया, चक्कर आए भाई। का करबू? अरे बताओ, नौकरी सुकरी कुछ करत है। अरे अरे, भाई। हम कैसे रहब तोरे बिना मोरी रनिया। अरे रघु, भूते के बसेरवा में भेजता मोरे भौजी। अरे नहीं बहिनी हो। उठा, ही उल्टी करे लगी, तू तो ही रहबू, बिटिया। उठा, उठा। वो गाड़ी मोटर दे ना घुमाए। भौजी। इतना जिन रोवाई ना, बेचारी के मत चक्कर चक्कर। अरे हमरे बहिनी, अब जिन रोवा। चल। पढ़े लिखे के उमरिया में बियाह हो मोरे भौजी। चार दिन बाद तोहके मंगाइब हमर रनिया। चार दिन बाद तोहके मंगाइब हमरे रनिया। चार दिन में जिंदगी खराब होई भौजी। अरे नहीं बेटी हो, दुल्हवा निक बाटे हमर रानी। ज्यादा वजन नहीं है, सिर्फ 1.5 कुंटल खाए। जाए के तू झेले पड़े, पता चले भौजी। तोनिया बचाए रहू जीजा के हो बेटी। अरे भौजी, कितना करिया बाटे। अरे। ओजरारन देखाई ही, अनियारन भले न देखाई। भगवान इतना बड़ा हुआ है, जब ना देखा था ना, अनियारे में हम टार्च बार के। और आगे जब मत। अरे मेरे बाबूजी, अरे मेरे बेटी। अरे कौने पपियन का हवाले करूँ मोरे बाबूजी। पपियन आयन बिट्टी, ऐसे जिन कहा, ए बिट्टी, लेकिन का बताई, तोहे लायक ना रहन, बस बियाह कई दे। कवन मजबूरी रही भौजी, जो नहीं से मने के संगे दहेजवा कम लेहे रहे, जिन चल्ला। छोटकी के वजह से कुल ऐसन बना मार चलत, हम बियाह ना करित रानिया दार ओकरे संगे। ए भौजी, एक बात कही जात जात। हाँ, हाँ, बोला। ये तोरे गँउवा के पटाए है भौजी, हमरे गए के बाद अगर रोए ओके संभारू मोरे भौजी। ले। अरे रानी, अब ऐसन जिन करा, बियाह पड़ गया, अब विदाई हो गया, करा। अब दूसरे संगे ना भागू। विदाई करे कबो काल बतियाइल हूँ ओसी। हाँ। ना नंबर मिले, हमसे बताऊ, हम बतियाई। ठीक बा भौजी। ठीक बा। ऐसन के एकर किस्मत में दू चक्का बैठ जा, सब तो चार चक्का में बंद हो जाते डिब्बन, तू चार चक्का हवा खात की जाबू। जाई। मिल लो, चला। हाँ। बैठ जा। बैठा। भौजी। बैठा, बैठा, लेट होता। बैठा। अब 4 लीटर है, आधा लीटर तेल वैसे हम आ जाएंगे। और तेल सुलगाए देब हम, 11:30, बाबूजी। बाय, जा। हाँ। बियाह है, बेटा ना आता, बेटा बियाह है, कुछ छूट गया। पुअरा पाल सोया भैया। हमको घर तिरवा पड़ जाए। छूट गया है। इतना हाथी है शरीर लेके सोबा मार बेड एक पसली वाला है, डबल बेड, डबल हाथी की तरह में नहीं सोए, टूटे ना का में मार बेड लिया एक दे। सिंगल बेड पाए रहो, हम का करी बस। गते चढ़ा होता है हम भैया। हमें भी ना दिया रहा, तो भी ना नहीं चढ़ गया। ए तो जीजा, ई कुल घरों का ऐसा का जरूरी भी है, हमरे नंदिया कुल कहीं ना बस सही में तू खराब है या का? जा। भौजी। अरे नाही जात बहिनी, कैसे हमार माई भगवान हो सके, हाँ? चलो। अरे हम मानत रही माई जैसे रे, अब हाँ, तो बोला। बिट्टी बोलौबे, तै के खुशी चाहे बा। ई ना तो अपन माई ना छोड़ के आऊ। अरे हमार बिट्टी। हमार बिट्टी हमें छोड़ के गई लो भैया। अब हाँ लौट यहीं जइबो न कहीं हो। जानू। अरे दाई छोटकी आपन बहिनिया छोड़े रहे, हमार बहिनी जैसे रही रे। अब हाँ जाइए लौट ये इतना खर्चा खराबा करे, कुल डांट जाए। अरे हमार बेटी हमें जैसे तू बहिनी। चला, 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 चला घरे चला। बिटिया भी देखा रोई ना जाए। अरे चला ओकरे मन के, ओकर मन से दीवाना।